मेहरारू, मोबाइल और मोटरसाइकिल जेकरे हाथ में रहत है, तेही के रहत है। का बताए देत है तोहे हम भदरू। चुप्पा जवन कहित है तवन कइ डारो, नहीं अब्बे बरस बरस के त्योहार जगाए दिया तोरे मुहारे। जवन नाच करब कि देखे न होबो कबो उमिर महिया। लइके आयन, रक्षाबंधन के दिन रहा, तू आपन बंधुआयो छोड़वायो, जौन मन कहा तौन किहो। अब हम कौनो बिल्कुल गफलत होए दिन नाहीं चाहित। हमार नाव हगे गजोधर पांड़े, हमें आयरा गैरा आदमी न समझ लिहो। अब्बे बवाल काट दिया 5 मिनट के अंदर। हमारी मेहरारू को बाहर करो, हम अपने घरे जाई। हियाँ बैठ के तोहरे मुहारे तोहार हम कबो अधन न सुन पाई। 3 घंटा से जौन नौटंकी छाँटे हो तू। अरे जीजा, ना बवाल कर दियो यार, तू पता ना काहे रिसिहा पर जात हो तनिका भर बाती खाती। अरे अब आए बाय 6-7 महीना के दिन बीत गए, उहे आए रहो गर्मिया जब करियरे परी रही, तब से तू दोबारा लौट के अइबे न किहो जीजा। अरे चलो शांति से पानी धानी पियो, थोड़े आराम करो, ओकरे बाद संझा भरे में चाहे संझवा चला जाओ, चाहे दुई एक रोज रुकबे करबो, तब का गाढ़ होइ जाई। खेती बाड़ी सब होइन गए बाय, पानी उदय उदय देहे बाटे, बरस गए बाय, खेतो इहो तो नाई कि तुहें खेत बाड़ी रखावे क है। यहीं रह लियो दुई जून आपन चैन से, काहे नाटक किहे हो बिना मतलब के जीजा? मने करे सारे कम कर भूजा छोर, 3 घंटा से ही मोहरो बैठा झुराइत है हम। पानी नाई पूछो ससुर लोग घर भर, बहिन पायो तट से अंदर घर के लइके घुसर गयो तू। ओकरे बाद आयो है रुका रही, हियाँ बैठ के उपास करी ससुर तोहरे मोहरवा पर। यहाँ इज्जत से घर के अंदर चला जाओ, मेहरारू लइके चला आओ हमार। ना अब्बे पता नाई का कर डारब, हमें कुछ अंदाजे नाई है कि हम का करब, ठीक है? ई तो बड़ा भारी जुलुम होइगा जीजा। रामो राम गौ किरिया खाए कहित है, गौ माता पिछवा बांधी बाटी, यानी कई कसम खाए कहित है, ध्यान नहीं रह गए। जैसे तू आवे में थोड़ा विलम्ब कइ दिहो ना, तब 9 बजे तक रक्षाबंधन के मुहूर्त रहा, वही महिया सब लपटियाइ गए घरा भर, तोहार सुधिन नाई रह गए। हम कसम किरिया खाए कहित है, नाई पनिया तुहें जरूर पियाए होई, तत्काल पियाई जीजा। होश नाई रह गए, ओका खातिर माफी दियो, जवन कहो तवन करे तैयार हन, खाली माफ कर दियो हमें। बताओ, मान बाभन होई के तू कर्रे बैठा रह गयो 3 घंटा, अब बड़ी भारी गलती होई गई, चूक होई गई हमसे जीजा। अरे चूक ऊक तोसे नाई भय सारे, अबहीं हमें उ दिन नाई भूला है, आन रतिया भरे ही मच्छर नोच डारे रहे, गर्मिया महिया सार घर घरा तू बेना लइके ना गणियाने रहा, रतिया भर पहरे ना मोहरो बैठ के, तू ससुर लोग हवैसा कम कर, घर मा भूजी भांग नाई, लड़के मांगे चूरा, तोहार उहै हाल है। ससुर, तू पानी का पियबो, तोहरे हइये ना पिए, कहिया पाओ तो अपन पी डारो तू। संझम घर मा जाओ, मेहरारू लइके बहरे डंडियाओ, मेहरारू लइके हम जाई, हियाँ बैठ के तोहार हम नौटंकी नाई देखब, बिल्कुल देखे के मूड में हइये नाई है गजोधर पांड़े। तीन उड़ौआ तितिरौ नाई उड़ के। काहे नाटक किहे हो? और हमरे भैया के आज के दिने तो यक्का उल्टा लफ्ज बोल दिहो, तो अब यक्का इज्जत तोहार राखब ना, इका बताई देत है। बड़के बाणासुर भय हो तू, ठीक है? बरस बरस के दिने हम आयन है, तो हम हियाँ रहब, समझाब दुई रोज, तब चलब। तब तक रुके खोए रुको, नहीं कंधम साइकिल उठाए निकल जावे से। ओ, तय आइस है कि 16 किलोमीटर साइकिल भांज के तो का हम लइके आयन है। इज्जत से बैठ लियो गाड़ी पर यहाँ। बैठ लियो मन फैला, नाई तो अब्बे बताई थे का करब हम। हम आज डराब ना, बिल्कुल डराब हइये ना, यक्का परसेंट इज्जत बेइज्जती का हमें कौनो परवाह नाई है इनके सारन के मारे पर। साइकिल पर बैठ लियो, चल दियो वहाँ से। 3 घंटा से बैठा हमार मुँह झुराई गए एकदम पानी खरती। ये चली है नियाव छाँटे, चल दियो नाई, अब्बे मल लाठिन घरा भरे गिराई दे नहीं। अब घरा भरे का नसानो जीजा, क्यों हियाँ खाद नाई खाए है, सबके थोर बहुत जांगर है। कही था प्रेम से चल के पानी धानी पी लियो, ठंड धइ लियो थोड़ा, तब तू मार एकदम से रिसहा पर आ जात बाट्यो। ने करे सारे तो मनई हुए तरसत रही, हाँ, मनई हुए कि पशु हुए भाई। 3.5 घंटा से मारे बैठा हम ससुर पानी पूछे क्यों नाई तैयार हो। ओकरे बाद आयो है नौटंकी बतुआ, तुहूँ दुइनो जने घर मा जाओ, सामान जौन कुछ है, बोरिया झोरिया लइके आयो, तौन लइके चल दियो। 300-350 रुपया फूँक दिहन हम मिठाई लावे में, न ससुर खर्ची। अरे वही खवा के पनिया पिया दे, वैसे जैसे हम बैठा मोरा अपन यहाँ। ओकरे बाद यार रुक जा, का देख के रुक जाई ससुर, नहीं कहे मियाँ। अरे गलती होइ जात है, जल्दी जल्दी महिया ना सुधी रहे भई केहू कहिया, तो बिना मतलब के आगे हुअन चला जात है। पानी तो रहा थोड़ा, गलती होइ गई, मानी था का तुम्हें पानी रह जाता है, लेकिन अब चूक होइ गई तब का कीन जाए। चलो शांति से बैठो, पानी धानी हम लाके तुम्हें पियाई देत है, और रुको संझवा भर, संझवा थोड़ा दूर हो जाए तो चलब।